बप्पा रे बप्पा, ई जवानी देखा, ई जवानी देखा, बतावा, न्यूज पे चलत हई। अरे एकदम से करेजा इनकरे हइये ना हो का? ई मुस्कान हईन कि मुस्कान के नाम पे कलंक हईन? बतावा, डरामे में उहो 15 टुकड़ा। अरे बप्पा, एकरे करेजा ना रहल का? देखा न्यूज पे कैसे चलत ह, पूरा न्यूज वाले देखत हईन। चली अपने दुलहिन के देखाई, कहाँ गइन हमार दुलहिन? एनहू न ऐसे करे लगे, बतावा, मेहरारू हईनी, मेहरारू के नाम पे कलंक हईन। ए दुलहिन, पतोहू, ए पतोहू, कहाँ चली गई? अरे देख तनी रे, कहाँ गई? जना तेज घाम बाटे, जना बजारे से आइ गए, अब गेहूं में हाथ लगावे के बाटे। अब आज बीफे हो, काल सूख हो, काल हाथ लगाई। एक ही डरम लेहे है गेहूं रखे बिदे, और ये दू ठे हसुआ दतहवा कुल खराब होई के रहा। हमके नया हसुआ ले ले, तनी दाती बढ़िया रहे त रगड़े में काम दे। गऊ ए दुलहिन, पतोहू, कहाँ चली गई? तनी ओके न्यूजवा देखाई, वो ऐसे न करे लगे। अरे वाह, देखा हमार शक सही निकलल, डराम उराम लेके आवत हई। चलत हई उन्हें हम बतात हई, आज हम डराम उठाए फेंक देब। नहीं, हमरे एक्कै बेटवा ह, एक्कै बेटवा ह, हम इन्हें कब इनकर दिमाग बदल जाई, हमार डराम फेंक देब। आ ये इतना तेज घाम रहा का अम्मा? तनी न्यूजवा देखा, ई डराम कहाँ ले जात हू? अरे डराम लेहे, अब दौरिया ही आई गई गेहूं के, त गेहूं अउ धरे के ना काम दे, गई रहे बजारे, तू त नींद मारत रहू। अरे डरामे से देखत हऊ, दुनिया के मनसेधू डेरात हैं, और तू डराम लेके चली आऊ। मनई का करही डेराई के? का करही डेराई के? हम त गेहूं धरे बदे लेके आए बाटी। और तू हसुआ ना रहा, हम कहे दतहवा एकदम देखत हऊ धारीदार खरीद के लिए आए हैं। डरामो हसुआ दूनो सथमे लेके आवत हऊ। त का बतिया भय है? ई डरामे से दुनिया डेरात हौ। काहे के डेरात हौ, हम समझ ना पावत हई। तोहे समझे के जरूरत ना हो, हमार डराम फेंक देब। डराम हमरे घरे में हम पैसा लगाए के लेके आए, तोहे डराम फेंके भी दे? डराम फेंके के ना, डराम हम अब्बे तुरंते गढ़ा में ले जा फेंकब। हाँ। हाँ, ई डराम हमरे घरे में रहा नाही ना फेंकाए। का बतिया, हमें आज तू खुल के बतावा, तब हम नाही, नाही बहिनी, कब तोहर दिमाग पलट जाई, हम ना जानी, हम फेंक के हमरे एक्कै बेटवा ह। अच्छा, समझ गए, बूढ़ा मोबाइल लेके तू देखत रहू। अरे, हम उहे तोहे न्यूज देखावे आवत। नीला डरमवा ट्रेंडिंग में चलत है। हाँ, तबे उहे अब डराम घरे में रहे ना दी। अरे, चुप रह तू बूढ़ा, सब जनी एक जैसे थोड़ू न हो जा, तू पगला गइल हो का, पैसा लगाए के हम लेके आए हैं तब। तोहार दिन दिमाग बदल जाई, 15 टुकड़ा कइ देऊ। चुप रह तू, हम ना, ना, ना। हमार मनसेधू हमसे इतना प्यार करत है। अरे, उ प्यार कब बदल जाई, हम ना जानी बहिनी। अच्छा, मतलब हम मुस्कान जैसे उ छिनरी बहेतरी के नहीं, हम काहे खोई जाब? अरे नहीं, नहीं, थोड़ी नो। अब हम एके फेंकब। अरे चुप रह तू अम्मा, पैसा लगाए है हम। अरे का हम तो पैसा लगाए फेंके भी दे? नाही, हम एके रहाए न देब घरे में। काहे के ना रहाए देब? अरे हम अरे सब एक जैसे थोड़ू होई जाए। ना, हम रहाए छिनरी बहेतरी रहन का, हम छिनरी बहेतरी, हम बहुत इज्जतदार नहीं है रे खाई, समझू? अरे तुहार हाँ, ऐसा नहीं रुका, जिन समझू। तू पगलाई जात। डराम त डराम लियाऊ, रेती वाला हसुओ लेके चली अरे बूढ़ा, जौन तू बियाह खेतवा बोए बाटू। ना, ना, ना। ई ना जान। अरे नहीं अम्मा, देखत हऊ? अरे अम्मा, देखा अम्मा, पैसा लगाई तनी देखा, खरीदे है। ई डराम, नीला डराम केहू अपने घरे में रखत ना हो। पूरा उत्तर प्रदेश डेराइ गयल है ई डरामे से। अब ले जा गड़वा में। अरे अम्मा, हम ले जा, फेंक देत हई। ले जा। चला, चला। अरे अम्मा, चुप रहा, तू पैसा लगाई के लेके आए, तो फेंके भी दे उन्हें। ए अम्मा, रख दे चुप मार के। अरे नाही। नाही रखा तू। नाही, नाही, हम रखब ना। नाही रखा। देख ला बूढ़ा, अरे केतना हम जाए दा। समझावत हई, हाँ? जाए दा, सबके, डराम हम ना। सबके नहीं, एक जैसे सबके थोड़ू न होई जाए। अरे हसुआ छिनरी बहेतरी नहीं, हमहू चली जा। हसुआ फेंक दा। ना, डराम ना रही। बुढ़िया हमरे घरे में डराम रहबे ना दिमाग के हो गए। इनके समझ ना आवत, हम पैसा लगाई के लेके आए त नीला डराम। अरे नीला डराम हमारे घर में सबके नीला डराम। तू तोहार कब दिमाग बदल जाए? अरे बप्पा, अरे बप्पा। जा, हमहू बेटवा ले गेहूं सेहूं ना काटब। अरे तू हाँ, ना काटे, तू हमार गेहूं ना काटी, तू गेहूं हम डरामे रखबे ना करब, हम चलत हई बखारी लियाई। अरे बप्पा रे बप्पा, देखा तनी, हम एन्हे न्यूज देखावे लिया आवत रहे, एन डराम लेके आवत हई, उहो नीला डराम। बताओ, नीला डराम से दुनिया डेराइ गइल है इतना। अरे बप्पा रे बप्पा। हटा बुढ़िया एकदम, हम नहकाऊ गए उतना दूरी घामे में हम गए हैं, हैं? हफरा हमरे छूटे लाग, छोरत है, संभारते नाहीं ना, पैसा लगाई के लेके आए, ले जाए गड़हा में लुका दिन डढ़िया दे। अरे दुनिया डेरात हो, हमसे ओसे का लेवे देवे, हमार भतार इतना हमसे प्यार करत है, तो हम ओके मार काटी नाहीं? का हो? हट जाओ, हमें बहुत गुस्सा लागत है, इतना दूरी हम घामे में गए, हमार चेहरा करिया होइ गेल। ले गयो तू हमार फाई किया डेराम, हम हसुआ लाए एक बार कह दे है, हाँ? नीला डराम हमरे घरे में ना रही। तू, अच्छा अम्मा, तू मोबाइलिया देखत देखत पगलाई गेलू। बुढ़ऊ पास फोन लगाई बताई कि काहे बताई मोबाइल दे हो। तू बताई। हाँ, तो हम मोबाइल दे दे तो तू मार उड़ी ना आवत हो, हम एक जैसे होइ जाब। हमरे घरे में सिलमीट है, बालू है, काट के हमरे पोता के ओई में गाड़ी दे तू का अच्छा आजी, बहुत तू देखत है, बोलत हऊ। हाँ, अरे दादी, बैठा, हम बतावत। तोर पोता हमसे इतना प्यार करत है, काहे हम ओके काट देबा? उनका छिनरी बहतारी नहीं, थोड़ू नहीं, हम देखा आजी ना। झगड़ा करे नहीं, रोज झगड़ा करे नहीं, इनका दिमाग कब बदल जाई? हम आज के दिन से न्यूज देखत हई, तो हम का जानी एन बाजार गल हिन नीला डराम और एन सूती रहिन जानू आजी, मोबाइल देखत रहिन, सूती रहिन। तो हम कहे कि ना एको गेहूं वहूं धरे दे बात, एक ही डराम खरीदे, उहे 1500 हम लाए हैं, तो ले जाइन गड़हा में लाई बुताई दी। अरे भले हम हसुआ 50-50 रुपये के लेके आए। काल हम उहिम ले जाए, चार आटा पुअरा धाए, कोने फूक के जराए जा, फूक दा, हम तोहार कटिया करे ना जा। घर प्लास्टर कराए ना, सिलमिट बालू घरे। बतावा, आज हम सिरमिटो अपने घरे में से फेंक देब। जा तू काहे फेंक दा? हल्ला जिन करा, सूता बाटे ना, सुन लेही कि ना, लगही चिल्लाए का ओन्ने ससुई पतोहिया माई हमार लड़त बाटे है। जान जइही, तनी सतर्क होइ जइही ना। हाँ, जान जइही, हाँ। सतर्क होइ जइही। अब उनकर तबीयत इतना खुदे खराब बाटे, दवाई चलत है, तब से तू आउ डेरवाए कोने हदासा करवाए दे। हदास मारी जवन चीज ना होए, उहो होइ जाए। अब मेहरारू हमारे घरे में कहत है, ये तू गुजरी कैसन रही? हाँ, ओकरे करेजा ना रहा। कौने माई बाप के बिटिया रही उ कि आपन भतार अपने हाथे काट के धाई दे, आपन सेंगुर डाल दे। अब मुँह चोराए के है से प्राण बन के घूमत है रंडव। अरे आज अम्मा ये देखा आजी ना, पूरा हल्ला भयल बजरिया में, खरीदत रहे, उ देत ना रहा। दुकनिया वाला देत ना रहा, कहे बहिनी का करबू? अरे हम कहे भैया जानत ना है, गेहूं सीजन आइक बाटे, त ले जाबे गेहूं उधर दे, देता ही ना रहा। आखिर उनकरी के नहीं थोड़ू न सब भैया, आखिर मुँह चोराए घुघुट्टा काढ़ के राण बन के घूमत हऊ, नीक लागत बा? आपन सेंगुरा अपने हथ में धोई नहीं। अरे अम्मा, हम त सुन के चुप रह, कौनो मेहरारू के भरोसा ना हव अम्मा। तनी हम जात हई, हवा कुल गेहूं काटे जात हई। देखा जमाना, ऊ छिनरी बहेतरिन के नहीं सब थोड़ू ने होई जाए। अरे अब तो होबो जिन करू होई। अरे चुप रह तू अम्मा, हाँ। तू पगलाई जालू का करी हम, हमें 72 भतार ना चाहिए, हमार एक है, हमें भी जे काफी हो, कम हाँ। जरूरी हो, पावन ठेके जान जाऊ दुल्हन, हमारे एक भाई बेटवा हव, अगर तू कुछ करू, कान पकड़त ही कभो ना, हम देखत हऊ, अब भाई उन तनी मनी मजाक कइ लेने हमरा नैहरे के बारन, हमरे गुस्सा लग जाला, चार बात सुनाए देला। अभी थोड़ू ना हम उन्हें काट के हम उन्हें फेंक देब, काहे काटब भाई? अब बाकी हाँ। ई सोच ला दुल्हन, हम नीला डराम अपने घरे में रखे ना देब, जानू। तब जा अथुआ खरीद के लियावा बखार। काल है हम जाब, काल है 6000 को तो 1500 के ले ले, 5-5, 6-6 हजार के मिले, जा ले। भले से मिले, हम काल है जाब हाँ। बखारी ले काट दुल्हन, बाकी नीला डराम हमरे घरे में ना रहा चाहिए। हम त देख के डेराइ गए, हमार त बतावा, ओकर बेचारी के तोहे लेके आवत रहे, न्यूजवा देखावे, तू त तब से देखत ही डराम लेके आवत हऊ। इतना अच्छा खासा बेचारा पैसा कमात रहा, आखिर गुर्जरो ओके काट के ओके सिरमिट में जमाए के का पाएन उ झोटलावा जौन जूरा बान्हे ओके थलाए नदी गड़ा हउआ। अरे ओन मर, ओनहु कैसे फांसी होई यार, मारी न उतन सरकार कौनो अथुआ होता ही ना हो, सरकार एकदम ढील बा। एकदम ढील एकदम ढील, कौनो कार्रवाई करत जे अगर जौन सब मारत हो, काटत हो, देखत हो, हाउ बेचारा मर कट गया। कुछ ना भल कुछ भवे ना करा। अगर सीधे दाग देते न, मारी न होतन, फांसी सजा कर देते, सीधा इनकाउंटर कर दे। तुरंते कर देते ना, तो उन्हन लोग के सब दुनिया डेरात ना। जे एक बार झगड़ा करत, तो 100 बार हथियार उठावे में सोचत। सोचत। कि हमहू इहे हथियार इहे सोचत करत रहे, इहे सजा मिले। मतलब, अपने पूरा जितना हमार वीडियो दोस्त देखत हैं, हाँ। उतना जने से इहे गुजारिश है कि सब जने इतना वीडियो शेयर करा, मतलब प्रशासन इतना ढील है, काहे जे ढील है भाई प्रशासन? ओके तुरंत कार्रवाई करा, ओकर ऐसे नहीं काहे कि भाई केहू को, उहो केहू के बेटवा रहा, नाहीं सरकार के अगर रहा हो तो सरकार कुछ ना करत। करत, काहे ना करत, लेकिन एके बिदा ढील है सरकार। काहे के ढील? सरकार कौनो दूसरे बिदा ना कार्रवाई करे ओकर। पैसा खाए चाहे डढ़ियाए जाए, हमसे का मतलब है? हम काहे ना का मतलब हो दुलहिन? इतना बड़ा बड़ा हादसा होत, हादसा होत, करत हइन हादसा होत हुआ, तो उन्हें समझे के चाहे ना। हट तू, हम आपन चलत ही काम करब, डढ़िया जाए, जर सुलुग जाए। अब ना चाहे काल है, हम पूरा ले जावा ना, जा 1500, 4000 के बक्खर खरीद के लाइबू, समझ में आए, हम चलत ही आराम करब। इतना हमरे हफरा छूटे लाग, हम बतावा, नहाए खाए के हम गेहूं काट के आए, फिर नहाए खाए के हम तुरंत